अरे दुलहिन, खुश रहा। अरे चाची अम्मा, तोहनो गोड़ लागी। अरे दुलहिन, खुश रहा, दूधो रहा पूतो फला। अरे बाबूजी, अरे चाची अम्मा, तू सब बैठा, हम चाय वाय बनाई लेके आवत बाटे। अरे दुलहिन, का जरूरत बा इतना सवेरे सवेरे उठ के परेशान होत हो? अरे चाची अम्मा, अरे बाबूजी, ई तो हमार फर्ज बाटे तोहार सबके सेवा करे के। देखू बनवारी के माई, दुलहिन आपन कितना संस्कारी बाटी। यही खातिर इनके बाबूजी के कहे है, हमरे बनवारी बेटवा के साथे बियाह कइ दिया। अरे बुड्ढे, उ सब तो ठीक बा, लेकिन बनवारी बेटवा दुलहिन का मनिहे जनिहे कि ना मनिहे जनिहे। जब से दुलहिन के बियाह होई के आई बाटी, तब से हमाका इहे चिंता खाए जाती बाटे। पता नहीं बनवारी बेटवा दुलहिन का माने जाने कि ना माने जाने। अरे मलकिन, तू परेशान जिन हुआ, कैसे ना मनिहे जनिहे? अरे बुड्ढे, हमका तो नाय लागत बाटे कि बनवारी बेटवा दुलहिन का मान जान करिहे। काहे से कि उनके नापसंद से शादी भई बाटे। अउ तो मोट रहन, मोट लड़की से बियाह ना करबै, हम पातर पातर लड़की से बियाह करब, शहर वाली से, देहात वाली से हम बियाह ना करबै। यही खातिर हमार जियरा बहुत घबरात बा, पता नहीं बनवारी बेटवा दुलहिन का माने जाने कि ना माने जाने। अरे बनवारी के माई, तू परेशान जिन रहा। अब की बनवारी बेटवा कमाई जाए लगिहैं बम्बई, तो अब की दुलहिनी को भेज देब, साथे चली जइहैं, वनहु आपन बम्बई में घूम टहर लिहैं। हाँ बुड्ढे, ये सही न रहे। बनवारी बेटवा जाए लगे बम्बई, तो दुलहिनी को भेज दिया साथे, जाए आपन साथे रहिहैं, तो कहीं जान मान जान करबै करें, आपन दोनों प्राणी कौनो तरह बने खाई लेहे होए। बाबूजी, चाची अम्मा, ले दोनों जने चाय पी लिया। हाँ दुलहिन, लावा पी लेई। हाँ ले चाची अम्मा। अरे बाबूजी, अरे चाची अम्मा, चाय पी के बतावे कैसन बनी बाटे। अरे दुलहिन, चाय तो बहुत बढ़िया बनी बाटे। हाँ दुलहिन, तोहार बाबूजी जौन कहा तहाँ सही आटे, चाय तो बहुत बढ़िया बनाए बाटू। अरे दुलहिन, बनवारी बेटवा उठन कि नाही अबे? दतुइन मंजन करिहे कि नाही? इतना दिन चढ़ी आए बाटे, आ चाय नाश्ता ना करे होइहे अबे। नाही चाची अम्मा, अबे तो सोवत बाटेन। जा दुलहिन, तू चाय वाय पी लिया, अब बनवारी बेटवा के उठाई दिया, ना दतुइन मंजन करके चाय वाय पी ले। ठीक है चाची अम्मा, जाते ही उठाई दे। हेलो, हाँ डार्लिंग, तुम कब आओगे? मुझे तुम्हारे बगैर अच्छा नहीं लग रहा है, आ जाओ ना जल्दी से। अरे हमार डार्लिंग, तनी के काम और बाटे, यह हो जाए बस, हम कल का कल ट्रेन पकड़ लेबे, फिर जिंदगी भर तोहरे न लगे रहबे, हम घरे फिर न आउब। ऐसा कौन सा काम है जो तुम्हारा काम चुक ही नहीं रहा है? जब देखो तब मुझसे कहते हो, "थोड़ा और काम है कर लूँ, थोड़ा और काम है कर लूँ तो आऊँ।" अरे डार्लिंग, क्या मुझसे ज्यादा जरूरी है आपका काम? हमको तो लग रहा है तुम मुझसे प्यार ही नहीं करते हो। अरे हमार जान, जैसे इतना दिन सबर करू, वैसे एक दिन और सबर कर लिया। हम जितना तोसे प्यार करी, उतना केहू से प्यार नहीं करी थे। अच्छा ठीक है, ठीक, अब जल्दी से आ जाइए, हमको सबर नहीं हो रहा है तुम्हारे बगैर। अरे हमार डार्लिंग, बिना देखे तोका हमारो नाई सबर बाटे। हमहू सोचत हई कि अब कितना जल्दी तोहरे लगे आई जाई। हाँ तो आ जाओ ना, फिर क्या कर रहे हो गाँव में? अरे स्वामी तो हमरे अभी तक का सोवत रहनी, अब कौन सी बतलात बाटे? स्वामी, ए स्वामी, कैसे बतलात बाटे? अरे डार्लिंग, ये औरत कौन है बोलत बा? अरे डार्लिंग, हमरे घरे में नौकर चाकर हइन, ओनही यही बोलत बाटेन। अच्छा ठीक बाटे, अबहीं हम बाद में फोन करत बाटे कुछ देरिया बाद। अरे चंपा, तोहका कई दाँव समझा दीन बाटे कि हम केहू से बतलात रही तो बोला जिन करा तू। बाबूजी! अरे चंपा, चंपा, चुप होइ जा। ना भाई, बाबूजी हमका बिगड़े लगिहैं। का भा दुलहिन? चंपा, चंपा, चुप होइ जा, चुप होइ जा, नहीं बाबू आवत हैं भाई, हमका बिगड़िहैं, चुप होइ जा। अरे चंपा, वादा करता ही, अब आज के बाद तोका हम कबो ना डांटब। का बा दुलहिन, बनवरिया सार तोका कुछ कहत बा का? नहीं बाबूजी, कुछ नहीं कहत बाटेन। अच्छा ठीक है दुलहिन, अगर कुछ कहे सार तो हमका बताऊ तू। हे भगवान, हम तो ये मेहरारू से उबियाई गए बाटे। तनी के डांट दिए, ऊ ऊ करे लगिहैं, तो बाबू हम इनका बिगाड़ ले थी। अच्छा स्वामी, चला लिखिया दिन, चला खा लिया, खाना बना है। अरे चंपा, कई ना कह दिन कि हमरे भूख नाई बाटे, जा तू खाई लिया। अरे स्वामी, बोलाई बाबूजी का? अरे चंपा, तोहरे गोड़े गिरत बाटे, बाबूजी का जिन बोलावा करा, बाबूजी का नाम ले हमरे बहुत डर लागत है। अरे स्वामी, चला फिर खाई लिया। ये भगवान, कब छुट्टी मिले मोटकी से? अरे बाबूजी, अरे सासू अम्मा, खाई लिया खाना। अरे दुलहिन, जा तुहू खाई लिया। अरे बाबूजी, हमरे छनन लागत है सबके सामने खाए में। तू सबे खा लिया, हम बाद में खाई लेबै। अच्छा ठीक बा दुलहिन। हाँ, केके फोन आवत बाटे? लागत बा हमरे डार्लिंग के फोन आवत बा, देखी तो। हेलो, हाँ डार्लिंग, का भवा? अरे यार डार्लिंग, तुम्हारे बगैर मन नहीं लग रहा। तुम कह रहे हो आ जाऊंगा, अभी आ जाऊंगा, अभी आए तक नहीं। अगर आज के बाद आप नहीं आए ना, तो मैं आपके यहाँ आ जाऊंगी। अरे नाहीं नाहीं डार्लिंग, तू हियाँ जिन आऊ, हम आवत बाटे आज के आजै। अरे बाबू, हमका आजे बम्बई निकले के पड़े, कंपनी से फोन आई बाटे, कहन अगर ना होबे तो तहार नौकरी छूट जाए। अरे तो बेटवा, हम कहाँ कहत बाटे तू बम्बई जिन जा, अब की जा लगत दुलहिनी को लियाए जाया, दुनो जने अपन जाया रहा, आ हम बूढ़ी बुढ़वा अपन बनाई खाई लेबे। अरे बाबू, ई का कहत बाट्या? चंपा का करे जइहें बम्बई? चंपा तो यहीं रहिहें, तोहर सबके सेवा वेवा करिहें। अरे ससुरऊ, तू हमार दुई परानी के चिंता करे के रहाई दिया, हम दुई परानी अपन कई खाई लेबे, लेकिन अब की दुलहिनी को लियाए के जाया बम्बई, उन्हों को घुमाए टहराई दिया। अरे बाबूजी, हम काम करबे कि इनका घुमउबे? अरे ससुरऊ, कितना काम करत है कि रात दिन काम करत रहत है, इतना टाइम तोरे पास ना रहता कि दुलहिन का तनी घुमाए टहराई दिया। अरे बेटवा, तोहार बाबूजी सही कहत बाटेन, आ दुलहिनी को लियाए जा बम्बई, घूमे टहरे लेइहैं। अरे अम्मा, अच्छा ठीक बा, लियाए जाबे। अरे चंपा, जा बैग में अपन कपड़ा उपड़ा भर लिया। ठीक है, अच्छा, हम जाके अपन कपड़ा भर ले। चंपा, ए चंपा! का भा बीबी जी, काहे बुलावत यहाँ? अरे चंपा, ई कहत रहे कि खाना वाना बनाऊ जिन आज, आज हमसरे पार्टी है, पार्टी में जाबे। ठीक है बीबी जी, आज हम खाना ना बनाउबे। अरे चंपा, अपने पति के बारे में कुछ बतावा। अरे बीबी जी, अपने पति के बारे में का बताई? हमार पति हमका लिया के बम्बई आवत रहन, स्टेशन पे कहन, "बैठी रहा, हम आवत ही पानी भर के।" हमका छोड़ के भागी गए, तो तोहर पापा हमका तोरे घरे ले आए। का बताई, हमार पति कहाँ चला गए? अच्छा चंपा, रोवा जिन, पुलिस स्टेशन में तोरे पति के रिपोर्ट लिखवा देत बाटे, और जहाँ कहीं होइहैं, हेर के पुलिस तोरे लागे लागे कह दे तोरे पति का। ठीक है बीबी जी, हमरे ऊपर इतना बड़ा उपकार करे खातिर। अच्छा चंपा, एक बात समझ में नहीं आए कि कैसन तोहार पति है जौन तोका छोड़ के भाग गवा। अरे चंपा, तोहरे पति के केहू पति ना देखे, कमीना कुत्ता। अरे बीबी जी, ऐसे जिन कहा, हमार पति जैसे ने है वैसे ने ठीक बाटे, हमरे खातिर भगवान है, भगवान। अरे चंपा, तोहरे साथे इतना इतना कह गए, तोका ले आवत रहन बम्बई स्टेशन पर छोड़ के भाग गए, अबे तू उन्हीं के मया दी है? अरे चंपा, तोहार पति जिस तोरे साथे करेन, हमरे साथे करे होतन ना, तो हम वही लगते पुलिस स्टेशन में लिखवा दी उनका, वही चार डंडा खाते रहो उठत बैठत। अरे बीबी जी, ऐसे जिन कहा, हमार पति बहुत अच्छा बाटेन। बुरा है भला है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। मेरे पति को कुछ ना कहना, बुरा है भला है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। अरे बनवारी जी, आपको तो हम मिलौबे ना आवे चंपा से। ए, यही चंपा देख ला। और जानता बनवारी जी, इनके बेचारा चंपा के पति इनका स्टेशन पर छोड़ के पता नहीं कहाँ भागी गवा। बेचारों के देखे हमरे बहुत मया आवत बाटे। और जानता बनवारी जी, अगर हमार पति इस करे ना, तो हम उनको तो ऊ हाल करी, तो ऊ हाल करी ना, कबो जिंदगी में हमरे साथ इस तरह करे सोचते ना। अरे चंपा, हमका माफ कइ दियो, हम डार्लिंग के प्यार में पागल होइ गए रहे, यही खातिर हम तोका छोड़ के भाग आए। अरे बनवारी जी, ई का बात बाटे? तू ही चंपा का पति है? हाँ डार्लिंग, हाँ, हम हन भगौड़ा पति यही चंपा के। वाह बनवारी जी वाह, दीदी जिंदगी बर्बाद करके अब कहत बाटे हम हन भगौड़ा पति यही। जब तोहार बियाह भा रहने, तो काहे बारे हमार जिंदगी बर्बाद करा? ई हमरे ई जायदाद खातिर तू हमसे बियाह करे रहा। अरे डार्लिंग, हमका माफ कइ दिया, हम चंपा से बियाह नाई करत रहे, हमका पसंद नाई रही। हमार बाबूजी, हमारे अम्मा जबरदस्ती चंपा से बियाह कइ देहेन है। अरे चंपा, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गया है, जो हम तोका छोड़ के चला आए हैं। अरे स्वामी,